कैसन कुल हमार पियरवा टूटा बाटे हियाँ कोनवा हो? जाई देखी तो। अरे मोरी माई रे, के है? हे, हे रे हे। अरे प्रधान, तू हियाँ का करत है हो? आवा चला। कहो प्रधान। हाँ। आज कहाँ यही ओरिये चलत बाटा? चलते अपन मन गरम करई। अरे जब मन गरम करे के रहा, घरे गरम कर लीन होता। कैसे? अरे लकड़ी बार देत, वही मना धई देता, गरम हो जात। एकदम पागल है का यार? चुपचाप चला, जवन करत देख लिया, ठीक बा? ठीक है, चला। हाँ, जब बोले सौ ना, कम बोला करा, ठीक है? तो हिंद कहा था मन गरम करे के, जौन हमरे दिमाग में बताई दे। आवा, ज्यादा इंजीनियर ना बना। कालू राम, आवा। अब प्रधान जी, कहाँ ये पियरवा में चलता है? अरे भाई, चलता ही कुछ काम बा। अरे यहीं पियरवा में के का कॉलोनी और खड़ंजा देबा? अरे भाई, बकवास करबा गउबा, आवा चुपचाप। अच्छा, तो भागे चलता है का? अरे भाई, एकदम उबियवाइल है यार, तू बॉडीगार्ड आ कि हमार जौन है लेखा जोखा रखे वाला है? अरे मान ला कतौ से गोली बारी चल जाए, ओका पूरा हमें नजर रखे का है ना तोरे ऊपर। अरे तो का तू मुँह देखबा, तू ना ले, तू दाग दिए जे मारे। ठीक है। हाँ ठीक है, आवा। चला। अब अगर अब जबान लड़ाया ना, तो जूता से मार के भगाउब, ठीक है? अब 1 रुपया ना देब, और फिर कम तो नौकरी पे रखब ना। ठीक है प्रधान जी, अब जुबान ना लड़ाओ, लेकिन एक बात बतावा। हाँ। ये हमें बाथरूम लैट्रिन ना दिखाता है, का साफ करे चलता है? अरे भैया बस करा यार, बस करा। ठीक, ठीक, चलो। आवा चुपचाप। कहो प्रधान जी। का बारे? तो कहाँ चलते ही मन गरम करे, ये सरवा मना ठंडा होत बा। अरे सरवा चुप रहे, तोका मार के भगाई। ठीक, ठीक, चुप रहो। ससुर भिजवा लिया एकदम से। चुप रहो। चुप ही। अगर अब तोर आवाज निकल गया ना, तो तोर आवाज हमेशा के लिए बंद कर देब। ठीक, ठीक, ठीक। पता न कहाँ रह गए, फोन ना उठाई पावत हन। हेलो। हेलो। हाँ प्रधान जी। कहाँ बाटू? अरे बाटी घर अपने। कहा था सितारा के पियरा में आओ तो कॉलोनी देबई। केकर पियरा में, सितारा के? हाँ, सितारा के पियरा में जल्दी से आवा, कॉलोनी लेके बैठे तो कॉलोनी देब। पियरा में कौन कॉलोनी देबा? अरे भाई, तू अबू बकवास करबू। अरे हम कहा तही घरे दुआरे आज कॉलोनी देबा, पियरा देबा कॉलोनी? अरे भाई, तोका हम जहाँ बोलाई, पियरा में, जोन्हरी में, सरसों में, अरहरी में, लेकिन चली जाबा अगर तोका कॉलोनी अपन लेके आए तो। चला ठीक बा, आवत ही। हाँ, बकवास फालतू ना करा, ठीक है? ठीक बा, ठीक बा। हाँ, अगर प्रसाद मिले तो ले ले। ठीक बा, ले ले प्रसाद, आवत ही, ग्रहण करब। हाँ, जल्दी आवा। हाँ। हाँ, लेट ना करा। अब हम समझे कवन मन गरम करत बाटा। तोका सारे हम 20 दाई कहत है, चुपचाप जौन है जिन बोलू ना। अब कल तोका हम कहे अगर अबकी मुँह खोलबे तो तोर मुँह हमेशा के लिए बंद कर देब। ठीक प्रधान जी, मुँह न खोलब, लेकिन एक आध दुई कॉलोनी हमहू के दे दिया। अरे सरऊ हमरे साथे बाटे ना। हाँ। तो वही बहुत है। का बहुत है? चाटे पोछे के पा जाता ना। हाँ, मतलब हमरो मन गरम होए। अरे सरऊ, हमार कहा मतलब जहाँ हम चाट चाउमीन फुल्की खाए के बहाव दुनिया, वो कहते चाट लेबे। ठीक है। हाँ, ठीक है। हाँ। अब चुपचाप चारों ओर लखत रहे, केहू आवे बताए हमका। काहे के ये सरसोई में पंचायत होए का? पंचायत में सारे तोहार मन कटाई काट देब। ठीक, हम लखत ही, हाँ। चूतिया सारे कब्बे से भुकवाए यहाँ, तोका सारे मार के निकाल, दूसर बॉडीगार्ड लेके आओ, ठीक बा? नहीं प्रधान जी, हम तोहरे बॉडीगार्ड बनब। देख, अगर बॉडीगार्ड आए थोड़ा छोटा ही रहे और तगड़ा ना रहे, ओकर बॉडी साडी ना बना रहे, चले, कौनो काम ना कर पाए चले, लेकिन तोरी के नाम को भुकवावे वाला ना चाही। कौनो ऐसे गोली मार देही ना, प्रधानो न रह जाबा। चुप रहो, ठीक बा? ठीक। अब बोल जिन, यार वाला लखत रहो। हाँ। प्रधान जी। का रे? कजनी कोने के मेहरारू, भागा, भागा। कहाँ, कहाँ? वाह, वाह, वाह। कहाँ रे, कहाँ, कहाँ? आ, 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 आ। अरे ससुर, नहीं तो बोलाए बाटी। अच्छा, ये नहीं देवा कॉलोनिया? और का? ठीक है। ताई सारे कौनो काम ढंग से नाहीं करते। अब देखे तो। अब ध्यान से हमार बात सुन। हाँ। इनका लेके हम अंदर सरसों में जाते, ठीक बा? हम चली? ताई सारे काउ करबे, ते बॉडीगार्ड चुपचाप हर बार लखू। ठीक है। अगर केहू आवे ने, हाँ। कुत्ता, बिल्ली, चिरई, चरौवन, गोरू, बरधा, भैंस, चाहे जे आवे, तुरंत हमका बताए। अच्छा, तोरे लगे लिया क्यों के अंदर? हमरे लगे ना आए, सारे आवे ले जाए एक बार। हाँ। ते बताए अगर केहू आवे तो। ठीक है। हे आवा, आवा। बताओ, का करे बोलाया हा? कॉलोनी दे बरे। कॉलोनी दे के रहन त हमरे घरे हमें बोलाए होता, उहीं लिखाई पढ़ाई करवाई ले होता, हियाँ का करे बुलवाया हा? अरे, तोका कैसे देखित? कैसे हमका देखबा? देखे बेर मरा जाता है का? अरे तोसे हम प्यार करी थे ना। प्यार करत है तो उ बात ठीक है, लेकिन कहूँ अंतई चला होते, अब सरसई फरसई में आई है, मान ला कि घासई छोले चली आई, देख लीन, तो का करबा, का इज्जत रह जाए? प्रधान अहा ना तू। हाँ, तो प्रधान है, हमार बहुत इज्जत बा। अगर तोका चौराहा पे लिया चलब, बाजारे में लिया चलब, होटल में लिया चलब, कतौ लिया चलब, हुआँ सब पहचानत है हमका। अरे तो बाजारे होटल में मास्क लगाई लेत, हियाँ तो सब देखबे न करी ही, गाँव देश के मनई। हमका हमरे कपड़े से सब पहचान लेते हैं, हमार बॉडीगार्ड बंदूक लेहे बा, ओसे सब पहचान लेते हैं। तो तू हमार समीज सलवार पहने चला। समीज सलवार ना, अगर तोहार साड़ी पहन ले। हाँ, साड़ी पहन ले, बहुत बढ़िया रहे। अरे कम बोला, ठीक है, थोड़ा अच्छे से बातचीत करा, ओकरे बाद तब घरे जा, तोहार कॉलोनी जौन बा, तोरे घरे पहुँच जाए। तू ऐसे हमेशा कहत है, खाली आवत है, मीठा मीठा बतिया के चला जात है। अरे भाई, हम प्रधानमंत्री सबकी बात कहे, ठीक बा? तोरे कॉलोनी के, कॉलोनी हमरे बस में ना आए बे, कॉलोनी एको बा ना आए, ठीक बा? सब कॉलोनी बुक होइ गई हैं। लेकिन जो है तोहरे लिए ना, तोहरे लिए हम प्रधानमंत्री मोदी से बात किए, हम कहे हमार बहुत खास आदमी है, ओका कॉलोनी दे के, ठीक है? हम तो कहत है चोरी चुप्पा मिला से अच्छा है ना तुमसे बियाह कइ ले मंदिर में चल के। तोसी, देखा, हमरो पहले से बियाह भा बा, तोहरो पहले से बियाह भा बा। अगर हम तोसी बियाह कइ लेब, हमार मनसेधू, मतलब हमार मेहरारू और तोहार मनसेधू कहाँ जइहैं? देखा, तोहार मेहरारू, हमार मनसेधू एक दूसरे सेट होइ जाई, हम तोसे सेट होइ जाब। अरे, उल्टा गुणा गणित न बतावा, ठीक है? अगर प्रधान के मेहरारू जौन आए, कहूँ अवार गंवार से सेट होइ जाए, सब कहिहैं प्रधान के मेहरारू जौन बा, कहूँ और सेट होइ गई। मतलब हमार मनसेधू अवार गंवार है बड़का यहाँ? अरे, प्रधान से नोचे न बाटेन। गिजवे टैलेंटेड बाटे। कस गिजवे टैलेंटेड बाटेन? का कहा थी नौका इंग्लिशिया में? अरे भाई देखा, फालतू टाइम जिन वेस्ट करा, जानता हूँ, अब थोड़ा बातचीत करा, हाँ, लव वाला। प्रधान जी, प्रधान जी। का रे? हवे कि मेहरारू आवत बा? अरे सारे तू अंदर हो जा, पता न कौन आवत बा, जानता हूँ, अंदर हो जा, अंदर, अंदर। ए, कन्नी कोनी के मेहरारू आवत बा। अंदर ही चुपचाप अंदर, बोले जिन ना। हाँ। अरे मोरी माई रे माई, अरे राम रे, हमरे जवन गाँव के कुल मेहरारू है न, भा संझा कि निकरही कौन आतर देखत रही, बैठ के चली जइहें, न कहिहें कि लम्मा चली जाई। मारे हैं पूरा मेड़ एकदम गन्हवाए डाए हैं इन्हें। हाँ, अब की त हमार पियरा एकदम ठीक ठाक देखात बा, अब की तेल बढ़िया होइ जाए। लागत त बा कि भगवान दई देइहें गढ़ के। कैसन कुल हमार पियरवा टूटा बाटा हियाँ कोनवा हो? जाई देखी तो। अरे मोरी माई रे, के है? हे, हे रे, हे। अरे प्रधान, तू हियाँ का करत हा हो? तू हमरे सरसैया में का करत हा प्रधान? तोहरे सरसई में हम आए रहे पंचायत करई। अच्छा, पंचायत सरसई में होत है कि घरे दुआरे होत है? और का रे हे, तै का करत है इनके साथ हुआँ? के हम? हाँ? कॉलोनी ले आए रहे। पंचायत करत ही उनका कॉलोनी देगा, ठीक बा? इनकर जौन मनसेधू आए ने, वो इनका मानत ना आए, तो कहीं हमार मनसेधू मानत ना आए ने, कहीं ओकर जौन है सुलह समझौता कइ दे, वो हियाँ सुलह करत रहे। अच्छा, हमका चूतिया समझे है या? जवन हियाँ सुलह समझौता करत है ना, हम जानत ही। का जानत हुआ? तै का करत है रे बंदूक लइके? आ, ये छिनरई होत बा। ए बूढ़ा, गाँव के हमरे प्रधान के एक ओट हूँ ना, यही नाते छोड़ दे दे। अबले धांस गोली दाग दिन होई। अरे, तै का छोड़बे रे हमका? देखा अब हम कवन हाल करी थे प्रधान के, पूरा गाँव भे के नहवाउबाई। भाई, ढेर के जिन बोला, कहते इनका जौन है पंचायत करत रहे। अरे, तो हमका तो एकरे घरे जाए करे होता, कवन जरूरी रहे तोका पियर में ले जाए करे पंचायत? हमार बात सुन ला। हाँ। अगर तोहार पंचायत बहे रहे, तो हमका जहाँ बोलबू वहीं तो आउब हम। हाँ? मतलब ये तोका पियर में बोलाई है? तो? अरे तो हमरे खेत में का करे बोलाइन, अपने बोलाए होतिन। देखा, पहले हमार बात प्रेम से सुना, चिल्लाए वाली बात ना हो, ठीक बा? हाँ, हाँ, बतावा। अगर कहूँ कि ये पंचायत रहत है, हाँ। तो ओका आड़े करत है, अगर सब सामने करिए ना, तो बदनामी होए, बात फैल जाए चारों ओर, कहीं अरे उनके यहाँ जौन है रोज लड़ाई झगड़ा होत है, तो इन्हें ते आड़े बोलाइन, अगर तोरे यहाँ पंचायत होए, तो आड़े बोलाबू। अच्छा। हाँ, ठीक है। जितना हमका बहकावत है प्रधान ना, हम कुल जानत ही। तू का जानता हूँ? हम पढ़ के पास ही। का जानता हूँ, बतावा? हाँ। का जानता ही? हाँ। तू हियाँ इनका बोलाए कत्था बदे है, एका हमका बतावा, पटावे बदे ना। अरे पगले, तू इनका पटाए है ना, सही सही बतावा। हाँ, पटाई जा, का करबू, जा कह ले, जा। का करबै? हाँ, तू का करबू? पूरा गाँव में हल्ला करबै। पूरा गाँव में हल्ला करबै, एक एक मनई के बताऊ, मैं गलत चिल्लाबै कि प्रधान जवन आए मेहरारू के सरसई में लिया घुसा रहेन, का करबा? अब प्रधान जी, अगर हल्ला मचाई दे, तू हार जेबा प्रधानी, कुछ मैनेज करा, मैनेज करा। ओटवो परे वाला बा। हाँ, हाँ, हाँ। जानता हूँ? हाँ। ई बात कहूँ के ना पता चले, नाहीं तो हमार जौन है पूरा इमेज ना गड़बड़ हो जाए। जौन तू कहबू, हम तौन कह देब, लेकिन भाई, जौन है बात बाहर न जाए के चाहिए। तू गड़बड़ खुदे ही है, का गड़बड़ हो जाए? अरे, बाहर चला, थोड़ा बाहर चला, बाहर चला, जानता हूँ? हाँ, बतावा। तू जवन कहबू भाई, तवन हो जाए, लेकिन ई बात जानता हूँ, केउ न जाने पावे कि हम इनका लेके जौन है सरसों में घुसा रहे। अच्छा। हाँ। हम बताई, हमका का चाही? हाँ। हमका दू ठो कॉलोनी चाही। अरे भाई, तू चार कॉलोनी ले आ। आ नलका चाही, बाथरूम चाही, बड़का रोड चाही। देखा, तू ना दुई कॉलोनी के बजाय चार कॉलोनी ना, हाँ। नलका एक दर्जन ला, ठीक बा? ऐसे लाइन से तोरे दुआरे पूरा नलका गड़वा देबे एक दर्जन, कुल में पारी क पारा मुँह लगाइ के पिए। हे, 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 हाँ। इनका तू फ्री में दे देबा और हमें सरसई बोलाई देबा। अरे भाई, समझा करा बात, बात समझा। ए प्रधान जी, हे, हाँ। कवन जरूरत है नलका दे के? इनके दुआरे नदी खनवा दियो जाए। तोरे दुआरे नहर खोदवा जाई? नहीं, नहर वाला चाहिए, हमका नलका चाहिए। चला ठीक है। प्रधान, हमें मामला कुछ समझ में नहीं आवता है। हमें सरसई बोलाई देबा कॉलोनी और इन्हें फ्री में दे देता, ऐसे कॉलोनी होए कि नहीं? 10-20 कॉलोनी। भाई, 1 मिनट तू शांत रहा, 1 मिनट पहले अगर हम बात कर ले, एक बार तो तोसे हम बात करी थे। ठीक बा। तो ठीक बा, तू चुपचाप घरे जा, जौन है, फिर कल हमरे हियाँ आऊ, तोहार जौन है पूरा मामला सेट कर देब। चला ठीक बा, हम आज जात है चुप मार के, लेकिन तू याद करे, अगर कॉलोनी, नलका, बाथरूम, सक रोड हमरे दुआरे तक ना बना ना, फिर एक एक मनई के हम बताउब कि तोहार छिनराई कितना बड़ी तू अब्बे शाम के हमरे घरे आऊ, ठीक बा? शाम का आवा, तोहार जौन है पहले तोहार देखी हम। चला ठीक बा। हाँ, जा, जा। हाँ। जा, लेकिन एक चीज ध्यान दिहू, हाँ। कत्तौ को बात न जाने पावे। हाँ, तू ध्यान दे रहा हमरे बाती के। हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ, जात ही। जा, जा, जा। हाँ, तू जा अपने घरे। जा, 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 जल्दी जा। जात है, कसरा बात हो का? जा, जा, जा। ज्यादा दिन बोलो ना, पटक के। जानता हूँ, हाँ। केहू दिखा ना, जल्दी से तू अपने घरे जा, ठीक बा? चलो, ठीक बा। हाँ, जरूर, जरूर जा। प्रधान जी, अब हम समझ गए के कहा थे मन गरम कराई। समझ गया ना? हाँ। तो आज के बाद बीच में टिबिर टिबिर जिन बोले कहू उनके ना, ठीक बा? ठीक है। हाँ, चलाओ। इतना लंबा लंबा भौकाल मार दिए कि एक कॉलोनी मिलते नहीं है, कहाँ से ओका देबा चार चार कॉलोनी है? अरे सरऊ, भौकाल मारे में का पैसा लागत बा? हाँ। जनता यहाँ नेता, प्रधानमंत्री, विधायक जितना होत हैं और प्रधान उरधान, बीडीओ, डीसी सब झूठ बोलबे करते हैं, फेंकबे करते हैं। अब प्रधान चोरो होत हैं। हाँ भाई, देखा, प्रधान उरधान काम फेंका भाई, हमेशा हम सब झूठे बोलबे करी थे। मतलब तू चोर हा? अरे सरऊ, का जनवाई हम? हाँ ठीक, चला। तो आओ। प्रधनवा नदी गाड़ा ना एक नंबर के छिनरा अउ एक नंबर के झूठ हवई। हमका ना खाली बहकावे के मारी कहेस कि तोहका कॉलोनी देब, बाकी ने उ कॉलोनी वोलोनी हमका ना दे। आ हमहू चलत ही ने पूरा गाँव भरे में एक एक मनई से हल्ला करब कि प्रधनवा एक नंबर के छिनरा हवई। सुना हो गाँव वाले, ए गाँव वाले, प्रधनवा ना सरसई में पकड़ान बा मेहरारू के संगे, एक नंबर के छिनरा हवई, एक नंबर के। अरे गाँव वाले सुनत हत गया? सुना हो गाँव वाले, प्रधनवा एक नंबर के छिनरा हवई, एक नंबर के। केहू जने विश्वास जिन करत जाए ओकरी बाती पे। ए भौजी, काव कहत हुई? अरे काव कहत है तू ना जानतू, जौन प्रधान है ना, एक नंबर के छिनरा, एक नंबर के झूठा हन। रामलाल के पतोहू के ना सरसई में बोलाए कॉलोनी देत हन, वो हमरे सरसई में मारे दहिजर के नाती ना एकदम तोड़ के धई दिहे बाटे। और तू सुना, जहाँ जहाँ जात हो, जे जे तोहसे मिले ना, सबसे ई बात बताई दू, सबके काने के लगे खबर पहुँचे के चाही। अरे भौजी, तू टेंशन जिन ला, अब्बे जाते पूरा गाँव ढिंढोरा पीटी देबै। हाँ, हाँ, हमहू जात है, उहे काम करते ही है हम। जहिया एक्को मनई ना बचाई, उनकर पूरा करतूत ना सबके लगे पहुँचे के चाही। तू ना करू कॉलोनी ले? नाहीं, हम कॉलोनी लेवे ना गिरी, हम अपन सरसों देखे के रहे। चला ठीक बाटे, जाते पूरा गाँव हल्ला मचावे। हाँ, हाँ, जा, एकदम बढ़िया से बताऊ सबके विस्तार से। ठीक बा, जा। हाँ, जाइए, मनई विश्वास कर ले कि हाँ, प्रधान साहब छिनरा हन। बहुत आवत है ना, झूठ झूठ बोल के वोट लेत हैं। चल तही देखी थे, अगर कॉलोनी देहेन ना तो जान ल ठीक बा, अगर कॉलोनी ना देहेन ना तो जा बाजारे से माइक लइया के ना पूरा गाँव चिल्लाबा। अरे राम रे राम, प्रधान के देखा अपने दुआरे गजब ईंटा गजवाए हन, नाय कहते हैं दुइ चार टाली हमरो से घरे गिरवाए दे। का रे? हाँ प्रधान जी। पनिया कैसे पेट्रोल के नाहीं आवत है? प्रधान जी, हम्मे लागत बाटे ने अपन नलको पेट्रोल देत बाटे, चला बेचा जाए। का बात करता है? हाँ। टंकी खोल दे का? और का, एक टंकी नहीं, चार पांच टंकी खोल दा। सही कहते, अब टंकी खोल दे वहाँ। हाँ। हाँ। का प्रधान, का भा? का भा, लड़किया बा खेलाबू का? अरे हमरे कॉलोनिया का भा? कॉलोनिया मिले भाई, तो कहाँ मना के है? अरे तू संझल बोलाए रहा तो हम आई है। अच्छा तो ये बतावा, हाँ। गाँव में कहूँ बताओ तो नाई? अरे तू चाहे जेकर कसम खिया ले प्रधान, हाँ। हम केहू का नाई बताए है, केहू का नाई बताए है। कहा तो हम अपने कुकरी, बिलारी, भैंसी, छेड़ी कुली कसम खाई कहा है। अरे भगवान के कुकुरी, बिलारी, भैंसी, छेड़ी कसम खात है? तऊ का, हमरे घर के परानी ओन्हनऊ है न। तू अपने मनसेधू कसम खा, अपन कसम खा, अपने माई बाप कसम खा, अपने बुढ़वा कसम खा। हे देखा, मनसेधु से बढ़ के ना कुकुर होत हैं, पहिले कुकुरे का खियाई तब मनसेधु खियाइत है। मतलब जौन कुकुर है ओका मनसेधु आपन समझा तू? अरे प्रधान, हमरे कॉलोनी के बारे में आई है बात करी, ओका बतावा। केहू को ना बतायो ना? केहू को ना बताए है। पक्का ना बतायो ना? अरे तहार कसम खाए कहत ही, केहू को ना बताए है। तोका कॉलोनी ना मिले। हाँ। काहे ना मिले? तू हमका देखे हऊ? कौन प्रूफ बा? आ देखे ना रहे। कवन प्रूफ बा? हम रामलाल के जौन है पतोह के साथे पियरम पकड़ान रहे। अरे हम सोझा ही देखे रहे ना, इहो तो रहा। तोरे पास वीडियो बा, फोटो बा? अच्छा, अब हमका चूतिया बनवता है? चूतिया ना बनवत, तू हमरे ऊपर गलत इल्जाम लगावत हऊ। प्रधान के ऊपर गलत इल्जाम लगावे के मतलब समझत हऊ का होए? हाँ। का होए? का होए? अब्बे 100 नंबर फोन करब, पुलिस बुलाउब, लेडीज पुलिस अइहैं, तोका उठाए ले जइहैं। अच्छा। हाँ। जौन हमार पियरवा तोरे है ना, ले चल हमहू देखउबई। पियरा तोहार जौन है, हुआँ लिलगा बैठे हो, तब टूटी बे। अच्छा, लिलगा बैठे बा, कह देबे नहीं तोरे यहाँ, हाँ। अब फालतू बात जिन करा, ठीक है? बंदूक देखत हऊ ना, देखा बंदूक। अच्छा, ठीक बाटे। एमन एनी टाइम ना 20 गोली भरे रहित है। अच्छा, ठीक बा। यही से मत ना गोलिया। हाँ, गोली नहीं बे। नहीं। चुप रह सारे, भौकाल बनवाई दे। ठीक। ठीक है, अगर ज्यादा टिबिर टिबिर करबू ना, अब हम दगवाई देब, नहीं पुलिस बुलाई। चला, आज नहीं काल तो पकड़ाबे करबे, अब की नाहीं पकड़ाबा ना तो गाड़ी बोकला हम नेर ले, बताउ देत ही। अरे भाई। गेहूं देखाई गया तो। अरे भाई, जब हम गलत होब तब पकड़ाब ना। हाँ। हम एकदम दूध के धुलाई, साफ सुथरा ही, तो कैसे हम पकड़ाब? देखात बा ना, तो तोहरे मुँहना पे लिखल, तू एकदम छिनरा प्रधान है यार। अरे भाई, हम कहत ही उल्टा सीधा जिन बोला, जवन 5 किलो राशन पावत हऊ ना, कटवाई देब, ठीक बा? तू कैसे कटवाई देबे? प्रधान के बस में आ, ठीक है? राशन जवन सब गाँव वाले पावत हैं ना, ऊपर हमार मोहर लगे राशन कार्ड पे। चला बच्चू, अब की तो बच गया ना, अब की देखा तहर कवन हाल हम करी थे। का करबू तू? बहुत कुछ करबे बे, तू हमका कम जाने है, तू अपना प्रधान है, तो अपना खाया, हमहू वही। तोका बड़की कॉलोनी दे 4 लाख वाली। नहीं, तू रखे रहा, ले जा अपने बहिनियों रे पहुँचाई दी, उही रामलालो पतोहिए के दा, उही के दा, हमका ना चाहे तहर कॉलोनी। नहीं ले भैया, बड़की कॉलोनी ले, 5 लाख वाली खूब बड़ा के चार तल्ला क बनवावा। नहीं, नहीं, जात ही कॉलोनी तहर हमका ना चाहे। कॉलोनी लेइहैं, कॉलोनी लेइहैं, तोका कुछ ना मिले, ठीक है? जात ही पूरा गाँव हल्ला करबाई। ए, ज्यादा बोलबू दागी। अरे, करियऊ चले जा रे, मारब ना सही हो जाबा। बात सुन ला हमार, ध्यान से बात सुना। अगर देखे हो, तोरे पास प्रूफ हो, वीडियो बनाए हो, फोटो ला, तब जौन है पूरे गाँव चिल्ला। अगर फालतू चिल्लाबू, फिर हमसे बुरा कौनो होए। हम अपने आँखी देखे हैं, हम गाउब। देखे तू कहाँ कहाँ रोकत है, जात ही कहब, सबसे कहब। अपने आँखी देखे हो, तोहर अँखिया निकाल लेब हम, ठीक है? हे, एक काम कर। हाँ। आओ। चला। आओ तो। अरे, उ तो हम जनता ही रहे, प्रधान दहिजरू क नाती हमका कॉलोनी फलोनी देइहैं ना, खाली बहकावे बदे बोलाए रहेन। अरे जा दहिजरू क नाती, हम अउतो के हल्ला करे रहे, जातो के हल्ला करबै। जितना मनई मिली ना, सबसे कहब कि प्रधानवा दहिजरू क नाती छिनरा हवे, चोर है, छिनरा है रे ना दहिजरू क नाती। अरे पकड़, पकड़, पकड़। अब कहाँ पकड़बा, भाग गई। अरे ससुर, सारी गलती तोहार है। ए, कौन हमार गलती है यहाँ? ससुर मार नहीं पाया। अरे मार दी, एमे बंदूकी में बा एको गोली? एकरे पसवस मारे होते हैं। एकरे पसवस मारे होता। खाली फालतू के पैसा लेते हैं तू बस हमरे हियाँ। हाँ, कितना दिए पैसा? चुप रह, ज्यादा जिन बोला, ठीक बा? वहाँ गया सरसाई में कॉलोनी दिए तब ना बेइज्जती भाई। अरे ससुर, का पूरा गाँव देखे रहा, सिर्फ वो देखे रही ना। देखे रहे, पूरे गाँव में हल्ला मचाए, तहार जौन इज्जत बना माटी मिल जाए। अब चुप रहा, ठीक बा? ठीक है, चुप है। हाँ, कम बोला, ठीक बा? अपने रानी के लिए फोन लगाई, देखी कहाँ बाटिन। रानी तहार मौज काटत होइहीं। अब उन्हें कुछ करें जानते हैं, अब डेराते बा हमार जीव। बोले जिन ना। हाँ, ठीक है। हाँ। हेलो। हाँ रानी। हाँ राजा, बोला का भा? जवन सितरवा ना आए बे? हाँ, हाँ। उ पूरा गाँव में हल्ला मचावत, चारों ओर कहत बा रामलाल पतोहे के लेके प्रधान जवन हन, पियरम सोवत रहन, ओलरा रहन, उल्टा सीधा बतियात रहन, जान ला पूरा एकदम नाक कटाई धर देत बा। हमार जीव डेराते बा, अब की लागत हम हार जाब। अरे तू परेशान जिन हो, हम जाए के बस सितरवा खबर ले आई। तू ऐसे कैसे बोले, से कैसे बोलत यार पूरे गाँव में? तू जल्दी से जाओ करे, जानता हो का उल्टा सीधा तू बोलत हऊ। चला ठीक हो, से अब हम जाते ही लड़के आवत ही, अब दोबारा तोका कुछ बोले ना, ओकर हिम्मत ना पड़े। हाँ, तुरंत जा, हरकावा, ठीक बा, तुरंत जा। ठीक बा, ठीक बा, फोन रख, हम जाते ही। हाँ रानी, ठीक बा, ठीक बा। का हो प्रधान जी? हाँ। अब पूरा गाँव में हल्ला मचाई दे, तहार इज्जत माटी मिल जाए, ओसी बढ़िया हम प्रधानी लड़ जाई, हमें जिताई दे। तोका सारे जान से मार देब, ठीक बा? ए, ठीक ना, चला घरे। हमका सारे गाँव वाले कम परेशान के हैं, लेकिन तैं हमका ज्यादा परेशान के है। हम का परेशान करे हैं? हम तहार सुरक्षा करत बाटी। आ दिन भर ससुर उल्टा सीधा कुछ ना कुछ टिबिर टिबिर बोलत रहबा, लकड़ी लगाए रहबा। लकड़ी लगाए ही। ठीक बा, चुपचाप चला घरे, हमार दिमाग टेंशन में बा, ठीक बा? चलते पहले दारू पियबा 1 किलो आज। चला, 1 किलो? हाँ। 1 किलो ना, 1 लीटर। सरऊ हम तौल के जौन है बटखरा से 1 किलो पियब, ठीक है? चला ठीक है। हाँ, ओकरे बाद आज जौन है मुर्गा उर्गा खाए के हम फर्स्ट क्लास सोब, हमका जगाए जिन। मुर्गा ना आए? हाँ। बकरा। आवा ससुर। कहाँ उधरिया अपन घर है? तब? उधरिया के सितरवा, अपन घर इधर बा। यार, टेंशन में कुछ समझ में ना आवत बाबा। चला। आवा। ए भैया, हे सुनत है? का भा? अरे जौन प्रधान है ना, हाँ। एक नंबर के छिनेरा है, जौन रामलाल के पतोह बा ना, अच्छा। ओकर लइके हमरे सरसई में, हमरे सरसई में जानत है लइके काउ करत रहे ना? काउ करत रहे? अरे बेटवा, तोहका काउ बताई हम, तू बतावे लायक नाई बाटा, अगर और कुछ लागत होता ना त बताई देते, लेकिन हाँ बेटवा ही मारी नाई बतावत है, उहे जान ला ना प्रधान एक नंबर के छिनेरा है। और बेटवा जानत है? अच्छा, एका बताओ, कुछ गलत करत रहन का? तउ का, और का करी सरसई में लइके? अच्छा, अब्बे जाते पूरा गाँव में हल्ला मचावे। हाँ बेटवा, ये तो हम चाहते ही है। तू बिना कहे जे मिले ना, ओसे बतावा कि अपन गाँव प्रधान एक नंबर के छिनेरा हैं। तू अपने आँखें से देखू ना? हाँ, हम देख के हमार पूरा सरसों तोड़ डारे, ना विश्वास हो, चला दिखाई दे। नहीं, जा तू घरे, हम जाते ही देख लेबे। हाँ, हाँ, जा, जा, ठीक बा। हल्ला किया पूरा गाँव। अब जाए के ना हमरे दिल के सुकून मिले है। अरे राम हो। कहो सितारा निपोरी, बड़की सितारा बनी बाटू। काउ कहत यह तू जाए पूरे गाँव में, हाँ? काउ कहत यह, कैसे तोर हिम्मत भई कुल कहै के? कैसे हिम्मत भा? जवन देखे है तवन कहत है, एमे कवन झूठ बा? तू प्रधान के बारे में अगर उल्टा सीधा एक्को शब्द बोल देबू ना, तोहर मुँह फाड़ देब पकड़ के, जानू। काहे, प्रधान तोहर भतार हन जौन इतना फाटत है? प्रधान हमार भतार हन तो का कइ लेबू? बोला, तू का कइ लेबू? हाँ, तो उहे तो हमहू कहत है, का नेवर लागत है? कैसे नेवर ना लागे? देखा, हम ढेर के तोको बताई देत हई, अगर प्रधान के आज के बाद कहूँ बुराई करू, गाँव के कुछ कहू, तो जान लू, तोहे जिंदा ना छोड़ब, मार ना मार के ही दरहिन गाड़ देब तोरे घर के बगलेन। देखित केकरे इतना औकात बा कि हमका मार के गाड़ दे। औकात हमरे बा, लड़ाओ। हाँ, आओ लड़। हमका लड़े के नाई बाटे ने, हम लड़ब थोड़ी। नहीं, तब तई का करबे? जाबे गाँव गाँव में, हाँ। सबके बेइज्जती करवाउबे। बेइज्जती ना करवाउब, जवन अपने आँखी देखे उहे कहबे। काउ कहबे रे? सच्चाई, काउ कहबे? सच्चाई कभी छुप नहीं सकती। सोवे के नाई पाए प्रधान के साथ, हाँ। कुल करता है तई जाई के। तो सोवा, वही तो सोए कॉलोनी हम काउ करी सोई रे, तई खुदे कॉलोनी बड़ा छटपटात है। जब कॉलोनी नाई पाए, तब जो नहीं जाए प्रधान पूरा नाम गंधमावे काहे ना छपटियाबे, वोट दे, काहे ना छपटियाबे, तोहरी नियम सोए कॉलोनी नाई लेत है, ठीक बा? सोए तई लेत हो, तोर बिटिया बेटवा लेत हो, तोर पतोह लेत हो, हाँ। समझे? उ तो हमार करेजा जानत बा ना, सरसई में का होत रहा। का होत रहन रे, का होत रहन, बोल? अरे, उ तो हम भुलाए के वीडियो नाई बने, अगर बनाई ले होती ना, काश आज हमरा चानी रही। अरे, तो कहूँ ही ना, तोर टंगरिया दुन्नो पकड़ के फाड़ के फेंक देई। अरे, चल तू, वैसे में तो बिलार भई हो, कुछ नाई बोलू, आई हो लड़े। ई बतावा, हम प्रधानवा से बात कई के, तोहका कैसे पता चला? काहे ना पता चले रे? अब बताओ, अब और पोल खुलत है। हम प्रधानवा के लगे गए, लड़ के आए, लेकिन तोहका कैसे पता चल गवा? हमें कुल बात पता चले। हाँ, प्रधानवा बतउबे करे, पता चलबे करे तोहका। हाँ, तो बताए का करबे, बोल का करबे तई? हम कुछ ना करब, तोहका से जौन करे को तू से भी कर। देख, चेतावनी दई जात है तोका। हाँ। अगर आज के बाद दोबारा अगर प्रधानवा कहीं भी नाम आई गवा वोटर लिस्ट में, सड़क पे, रोड पे, घर पे, केहू के जुबान पे, तो सोच ले तोर का हाल होए। का हम तोका डेरात बाटी? कैसे ना डेराबे? जा, ओए प्रधानवा कैसे ना डेराबे? कैसे ना डेराबे? का करबू तू? कैसे ना मारबू? हाँ, मारब रे। का तै छोड़ दे। मारब। तू मरबू? मारब। तब हम ना चुप रहबई। बोल। हाँ, बोलब। बोलबे आज के बाद? प्रधानवा छिनरा बा, तोका राखे बा। तोका राखे बा प्रधानवा, तई प्रधानवा के रखेल बाटे, समझे? 9-9 महीना पेट में प्रधानवा के लाइक सोए है, आज मैं कहत है। अरे जा तू। हाँ। हाँ, ना कुछ पावत हूँ, तब ये कुल काम कान के कुकुरिया सगुन बता, अपना कुकुरे चिथवावे, फरवावे, तोर हाल बाटे। हम तो पकड़े रहे, तई हमका कई देर पकड़े रहे। चल रे कुकुरिया, तोका समझाई जात है, दोबारा बोले जिन, नहीं ना तोका कौन हाल करता है, जान दे। जा, जा। तोरा पूरे खानदान के ना मट्टी के तेल लगाई फूक दे, बर जाई। जा, जा, वहीं प्रधान के तलवा चाटा। बड़की आहिन हमका धमकी देउ, सितारा देवी के हो, इनसे हम डेराए वाली बाटी है। हाँ?